अरे जाबू ले अबू, तुहू बान्हबू ओन्हबू कि ही हमका लखत रहबू? हम अबे ना बान्हब, अबही जाब हम बजारी से मिठाई लेके आउब अच्छी वाला, तब राखी बान्हब। तो का मुँह लटका के चली आऊ हो ऐसे? अरे बुआ, हम कहती रखिया बांध दे, चुम्मा दे दू, तहार चुम्मा कौनो मिठाई से कम थोड़ी है। ज्यादा ही बोलत है। अरे कहाँ गया, निकरबे, देर होत है। ओहो, नहाए के तो तोहका रोजी होए ना, ये सेंट मार ल्या। सेंट न मारी त का मारी? तोर दीदी के आँख मारी? फालतू तो बोल्या ना। तो का कहत क्या? ससुरारी जात ही तो तनिक सेंट उंट मार के न चलब? आ, ई का बाटे? ए, लुंगी पहने। तू ससुरारी जाता है, छेड़ी खरीदे जाता है? अब कई दिन फालतू ना बोलू, बता देता ही। फालतू ना बोली, पैंट ना पहन सकत है? तोका पता ना, हमरे गांठी में चोट लाग गया है, पैंट पहने रगड़ गया है। इतना ना चोट लाग गया है जितना बतावत है। मैं बतावत है। आ, ई का वाला दे बाटू, का भाई? का बाटा, हमरे भौजी के चाउर ना बाटा, उहे आ लई। अब ले बतावा, इनके भौजी के चाउर ना, ना यहाँ चाउर जाए? अरे तब का भवा, चला जाए तो। तब का भवा? भाई हम अपने बहनी के यहाँ भेजत होई, एकाध बोरिया चावल ना, तो तहाई निकुरवा फूल ही आवत। तोहरे बहनी के हियाँ बाटे, ज्यादा बोला ना कर, हमरे भौजी के हियाँ है ना, एह बरे लई जात है। ना तो आए ना तो पूरा ढोढ़े पहुँचाए दे, ट्रक भर भर के। खटे ही पहुँचाए देब, का करबे? खटे बैठी। चला बैठा, चलत के किचाइन ना करा कर, तो 20 दाएं बताए बाटे, कतौ निकले लागत। तू खुदे किचिर किचिर करत रहत है। हम करते हैं किचिर किचिर? और क्या करता है? शुरू तो अपने केहू सेंट मारत रहे तो। अरे तो जरूरी है सेंट मारब? हाँ, जरूरी ना है, ससुरारी जाते हैं। अच्छा चला। बैठा। छेड़िया के पनिया उनिया पियाया हा? कहते हैं उतर के पियाई दे तो चले फिर, वैसे बड़ा जल्दी चलता है। अब भाई मेरे तोका एक हाथ उल्टी न जाऊ, बता देता ही। तनिक लिपसिंग कर दे, गाड़ी चला के लिपसिंग करी। का इतना गरमात है, ठीक रील बनावत ही। हाँ, रील बनावत गया, चली के तो उल्टी जाई तो वहीं बेडे पे इकट्ठे जान तो लिपसिंग करे होए, जब डॉक्टर सुई लगाई है तो। इतना गरमा दी। गरमा जिन, गाड़ी ना चलाओ दी सही से। चुपचाप बैठ रहो, बता देता है। तो बैठी है, हिलत है। हिलत है कि लड़बड़ात है खुदे? पता ना कैसे गाड़ी चलावत है। अने धीरेन में चला। हाँ भा। कुदावत हा। अब बीचन तो चलता है, कहाँ उतर के पैदल चली? नाही, लौंडा बना हा, कुदावत चलता हा। बोला कम, बता देता है। नहीं, का करबे? भाई फिर पैदल चलब लिया, और का करब? चलता भाई, तुम्हें कहा क्या, कितना तेज चलता ही बताओ उसको। चल तो आज ऐसे लगता है एहसान करता हा। चला अब इधर उधर देखा ना। अब का भा? उतरबू? अरे बताओ बे, का भा? अरे अब पहुँचे वाला है, तनिक सेंटवा मार ली। तू मारबू? नहीं, हम ना मारब, हम हाय, तू चला, मारा खूब सेंट। अरे हम तो कहे मार ले, तू महकबू। नहीं, हमका महके के ना बा, चला। बैठा। चला। आजकल की लड़कियन कमाल करती हैं, आजकल की लड़की। ई बतावा। कावा? तोहका कौनो काम करे कह दे, ढंग से कह ना पउत्या ना। अरे अब का भा, हम कौन काम है जौन ढंग करे ना ने? बतावा, पता ना कैसे अबकी सिलेंडर भरा के लाया, सब्जी बनवत ही जर जर जात है। मतलब हम सिलेंडर गलत भरा के लाए है तो तोहार सब्जी जल जाती है? और का? तोहार दिमाग खराब है का? हैं? घुसरी रहत हबो मोबाइले में, अब बतावत ये हम सिलेंडर गलत भरा के लाए, सब्जी जल जाती है। हाँ, बतावत आ, तब के नवा नवा सिलेंडर लइके आ रहा, चाहे जौन खाना बनत रहा, तनको जरत ना रहा। अब की पुरान पुरान सिलेंडर लाया, कितना नीक खाना बने ओपे। अरे दखिनहा के बिटिया, का बताई तोहका। अरे सिलेंडर में तो गलती नाहीं ना हो रे। तो? तोहरे अंदर है। हम हमेशा देखत रहित खाना ठीक बा कि नाहीं। मतलब गलती तू खुद कर दिया, ओढ़ावे आया हमरे ऊपर। ठीक है, सिलेंडर एक्के होत है, चाहे नई लाओ चाहे पुरान। आया बतावत यह सिलेंडर इनके सन भरा है, ऐसा मोबाइलिया में कम ध्यान द्या, ठीक है ना? उ सिलेंडर ना, मोबाइल की गलती है। मोबाइल ना देखत रहे सब्जी बनवत की। तो मोबाइल ना देखत तो का देखत रहे, जौन जली है, हैं? भूजे रहे, भूज के चली गए बर्तन धोवे, आवत भर म जरि गए। हमका अनहरी ना पढ़ावा करा, ठीक है कि ना? तू एका होना अपने माई दखिनहा के पढ़ाऊ जाए के। और केहू अपने सास का ऐसे नाम लेत है, तू ही लेत है, बतावा। हम अपने बूढ़ा कहत ही। हाँ, तो तोहरे बूढ़ा, तोहार सास है ही, हमार माई। हाँ, तो नाम का उनका गाँव वाला बोला वाला नाम काहे ना लेई? नहीं, जरूरी ना बा ना हम तोहरे माई के नाम लग बोलाऊ, ठीक है कि नहीं? आज तो मजा आई ने। बहुत मजा आई है कि एक ही हमार गरथ कटा। ई बताओ भैया, इनका कहाँ लिया के उड़ाता है तू? लिया गए वाटरफॉल घुमावे। हाँ, ऊँटे खाल अस मुँह लेके वाटरफॉल घूमतिया है। तू ज्यादा जिन बोलू। का ना बोली बताओ, यहिया घरे इतना काम करे के पड़ा बाटे, ओकरे बाद तू गया वाटरफॉल घूमे। अरे घरे तो काम सब दिन रहे। तो का सब दिन काम करे बिना हमहीं नहीं का, हमहू घूमे जानी थे। हाँ तो जा घूम आ तू हूँ। फूफा अरे आवत हाँ। फूफा आवत ना तो का करी हम? अरे यार कुछ बोझा ओझा बने घरे। हम गोझा बनाउब? अब उड़ा रहबत का के बनाए? ओ ये एक बनाए लेंगे। अरे तू बीजी गाना ज्यादा ना बोला करा ऐसे ने। बुआ आवत होइहैं, बन जाए जल्दी। हाँ, मतलब हुआ कहाँ कहाँ घूमत रहा। एक दिन कतो घुमावे चला जा तो इनका ना लिया जाते, इधर तोरे और कल आता हम जानते ही। अरे तो हम कहती बुआ हियाँ आवत, यहाँ एक दिन दुइ दिन के बैठ के खइहैं, तो गोझिया बनइहैं, बतावा। ये नहीं बनइहैं? अरे अब दोनों जने रही तो मिलके बनाए ले, काहे ना कह सकती? हाँ, तो अब बनाए ले ने। तोका यार कोनो बात समझाओ तो पहले कच ले लेबे गच्चे रे। बात जाए ना देबे। हाँ, तो सही है ना, अब चला बनाए लेता ही। हाँ, चला देखी तो भाई कितना तीर ले। इतना देर से ना हो, कुछ कह दे, तू ना कैच करता है। जा, दरवाजा खुला है, जा। करंट लगा दी, कट गया अब कूलर का। तू रह दे। कटिया उटिया जिन लगावा भाई, कहीं घूम के आया, चले गोझिया बनवे एक बार, आवा। उतरबू, बैठिन रहबू? अरे उतरा तक चिल्लाता है। चिल्लाता भाई, गिर जाए तो? ऐसे कैसे गिर जाए? अपना उतरिन नहीं पावत हाँ। नमस्ते फूफा। नमस्ते, नमस्ते। और बुआ भले है? अरे भले ही, भले ही। गोर छुए के चाहे कि गले मिले गए बाटू? अरे यार फूफा, बुआ है तो का भा गले लग जात तो? मेरे भैया कंटा फिन। काहे मरबे? भेंटबू तू गले बन के? अरे तो का बा, भतीज हन। भतीज हन। गोर जिन छुआ, आशीर्वाद ला बुआ के। अरे यार फूफा, तू फालतू है ले। अरे फूफा, का हाल है? ठीक है। कहाँ लुंगिया में खोल रहा होता है? अरे फूफा, ससुरारी है, लुंगी में कैसे ना आया, का बात है? अरे यहाँ थोड़ा दिक्कत क्या? बुआ ऑपरेशन कराए हैं का? अरे इनके फैशन अटे लुंगी पहन के आए हैं। हाँ फैशन है। अरे तो साफ साफ बतावा ना। आओ बैठ जावा। एका उतार ला गठरिया। चला चला फूफा, हम उतार ले। आवा। और बांध के लेके आए यहाँ, रास्ता पे गच होई लावत लावत। अरे तो है ऐसे गत होई जा, चला 10 किलो चाउर ले आवे में। का से यार फूफा, तू तो काल है वहीं रहा, हम लखत रहे, आया नहीं। या नहीं तो जो बुआ बाटी। ए बुआ का करती हैं? 20 ठी छेड़ी जियाए बाटी, हर महीने बच्चे करत रहत, अब कल आवे के तैयार भई बच्चा करे लाग। वही छेड़िन से तू बनावा, ना तोरे यहाँ ना कुछ। अरे काहे बुआ? ए फूफा खेत है, 10 बीघा के मालिक है, एकदम काश्तकार है की। 10 बीघा नाहीं कहबा, 50 बीघा, एको बीता नाहीं बा धनियो बोवइ के। हाँ, नाहीं बान्हा, तब चौरवा बान्हे आओ एक बोरिया, कहो हमरे भैया रखे भतीजवन खाइए। अच्छा चुप मार के बैठा रहा, ज्यादा बोला ना। भले हो बुआ? हाँ भले ही, बनी रहा दुलहिन। यार फूफा, काहे बुआ से हमेशा लड़त रहत है तू? अरे वैसन उनके सहूरे है। अरे और जल्दी राखी बान्हा, चलऊ का है? कहाँ चले के आए बहिन, ना जाब हम। जौन छेड़िया छोड़ के आए बाटू घरा। तू चला जाए अपन लखिया, हम ना जाबो। हाँ, यौ का बुआ का आज यहीं रहे दे, हम सब यार अकेले फूफा। तू सबे अकेला है? हाँ। आ जौन यहाँ बाटी? अरे वो ना, हमारे कहे मतलब अब ढेर दिन बाद हमरे बुआ आए हैं, अब ऐसे चली जाइए तो कैसे मजा आए हमका। बुआ होती तो हमका बहुत अच्छा लागत है। तो तोहेन चलावा कर, हमरे खिया रहा करे ना, वैसे बुआ के साथ अपने छेड़ी चराया। अबे रहे द बुआ का, चलते गोझियो ओझिया बनावे, बनवाए लेंगे, सबे छोटकी बुआ आवत में। चला संझवा तक रह ले, ओकरे बाद चली चली। हट जा, का हुआ टोवता है? तो फूफा, बियर उयर रास्ते में लेके चला है। अरे बियर न हो। तो बेलना? अरे कुछ हो तो सी मतलब। सेंट आटे पूरा रास्ता मारत आए हैं, ताकि महकत रही, महीना महीना नहाबे न करिहे। अच्छा, का यार फूफा बेइज्जती करावत है बुआ के आगे? तोका कहे रहे ना, कौन चीज बोला ना करा ना। काहे ना बोली? लिबिर लिबिर मुँह खोल देबू है बस। अरे हमरे भतीजोन का जाने के चाही कैसे नहा। नाहीं, रोज नहाई थे यार। बुआ पनिया पी ले, फिर आवा चली जाओ, गोझिया ओझिया बनाई फूफा, बातचीत होते रहे, पानी पिए, पानी पिए। बुआ पनिया पिए। इनका पियावा पहिले। हाँ, तो नैहरे आइन बाटू। हम तो नैहरे आइन नहीं, हम तो खाबे करब। अरे काहे तू सब हियाँ किचाहिन करता है? फूफा, ई तोहार घर ना, ससुरारी आया है। हाँ, तो ये बोली है नैहरे में आया आपने तो। इनका तो बोला ही ना चाहिए तनिको। अरे, तो हमें नहु के जाने के चाही, पाकिस्तान से अब इंडिया बॉर्डर क्रॉस कर ले हैं, बोली है ये। यार फूफा, तू सब हियाँ लड़त है, हम जानती तार सब घरे तो हमेशा ही अफीम पकड़े रहत होई। अरे यार, हुआँ बुआ के देखत ना, ना जौन हाल कह दे हैं फूफा के। अफीम काहे के ना पकड़े, जब रेडियो दे दे यहाँ तोरे पापा। कौन हाल बा बाटे? चुप मार के पानी पी ले, ज्यादा बोला ना। बुआ पानी पिए तू। पानी पिए। एक काम करा, जा और सब व्यवस्था हो जौन करा तू सब। बुआ पनिया पी ले, आवा फिर चली गोझिया बनावे चलते। हाँ, चलो हम अंदर पी लेते हैं। आओ पनिया फूफा। बतावाला, हमरे सबके जमाना में ई सड़क रहे सा, अब काट काट एकदम पातर के कई डाले हैं। अगर मनई चलई ना तो गिरिन परई। कैसे कैसे हम नैहरे पहुँची अपने। ए भगवान, बतावा, घासो निराग धई देहे हैं। पूरा नैहरे के ना सब बदलाव होइ गया एकदम। अरे जीजा हमरे आइ गएन। अरे सड़ुआइन, एक दाएं बताए हो तू, हम तोरे घरे से तोका लिया आए लीत। हाँ? अच्छा, हमका लिया आया बरे, तोहार नानी माई सब याद आवत ही। अरे जीजा, झगड़ा बाद में कर, पहले का उतारा। अरे बुआ, यहाँ इंस्टाग्राम वाली छोटकई बुआ आई हमरे। अरे बुआ, अरे का खुश रहा, खुश रहा। बुआ तो एकदम लौंडा बनत है। काम बुढ़ाई गई का, जवान तो है गई अबे, हना लबाई गई पकड़ा। अरे सड़ुआइन के कहीं। अच्छा, ज्यादा ना बोला, चुप मार के बैठ जा। कब आया है जीजा? अरे, होइ गया 1 घंटा है। चलो, तो हू आई, हम हू आई, अब खूब मजा आए। ठीक है सड़ुआइन। ए बुआ। हाँ। एक ना इंस्टाग्राम में सारे ढिचुम ढिचुम करू है। हाँ, करत है ये। चला ठीक है। कहाँ गऊ? हियाँ बा। और दीदी? गोड़ धर पहले। धरे मटकत तो यहाँ। का गुस्सात हो? वैसे तो ऐसा हो रहा है। हाँ, ना ला चश्मा तो ना, हम चश्मा ना लगाउब। तू इनका अच्छा लागत लगावा चश्मा। फूफा के नीक लागे खूब। अरे बुआ आइयो। खुश रहा। नमस्ते बुआ। अरे का? ए, जा पिछुआ धइ ले तू गोड़वा सब नहीं। अरे धइ ले तो ए, फूफा के देखा हो। ले सड़ुआइन, तू मार ले थोड़ के। फिर तू नौटंकी चालू कर दिया। ले भैया, तू मार ले। अरे चुप, जय सब मार लेंगे तो। फूफा तो देखा है, ऐसे न, ऐसे न मारा था। तो जीजा के करेन हमार? चला ठीक है, आगे का कार्यक्रम शुरू करा, ठीक है? चला ठीक है बुआ, चला गोझिया बनावत है, सबके बनाई जाए, इसे बतलाई जाए। बतावा ला, नैहरे आई, पानी दाना ना पूछे, गोझिया हमसे बनवावत हद गई। अरे नैहरे आई, पानी पी ले लइके अपने आप। तू लइके पीऊ है? और का? हम ना जाने, अरे हम जा, एक रील बनाई लू गोझा पर के। चला बुआ, वही पनिया तोहका दे पिए के, काहे रिसियात है इतना? अच्छा, चला ठीक है। और तू ए पतरका, रखिया उखिया बांध ला, चलउ क बा, ठीक है ना? अरे रुक जा, चलत ही, बहुत हाल बुलाना है। अरे जीजा जा जिन, हम आई, अब तू रहा। हाँ चला ठीक है, लेकिन रखिया बांध दे। अबे तक तो कहा कि चला चला, अब कहता रहा। अच्छा रखिया बांध ला, चला ना रह बस। अरे गुस्सा जिन दीदी, अब जइहीं ना, हम आई यही ना, दोनों जने। अच्छा जा, तू आगे जौन हो शुरू करा, बताई जा। फूफा, झुरान जात है, लेकिन तहार तिताई कम ना होत है। अरे ले भैया, झुरान मरचा पूरा मारा सर, बवासीर हुमसिया देत की। अरे जानता है यार, सड़ुआइन उन्हें देखे के बाद ऐसो एकदम मूड बदल जात है। अच्छा। चल! साले। अरे बुआ, कुछ गाए जा। हमरे गाना उना गावे ना आवे। तुहिन गाए जा। पाव लाई हो खियावे के दीदी? काहे, तोका बताई? केन बताऊ तूने, तू तो हमेशा ही रिसियान ही रहत हू हमसे। अरे जाबू लेबू, तुहू बनबू अनबू कि ही हमका लखत रहबू? हम अबे ना बान्हब, वही जाब हम बाजार से मिठाई लेके आउब अच्छी वाला, तब राखी बान्हब। तो का मुँह लटका के चली आऊ हो ऐसे? अरे बुआ, हम कहती रखिया बांध दे, चुम्मा दे दू, तहार चुम्मा कौनो मिठाई से कम थोड़ी है। तू ज्यादा ही बोलत है। बुआ हो तो इतना मजाक तो होबे करेगा। वही बाबू होते ना तो लतियावे लगते हैं, तो कौन कहा के देते हैं चुम्मा फिर। ला खा लड्डू। का बुआ? का भा? ई निकुआ मिठाई ना लाया है, ये कही ये लेके आया है। ई का भा बाटे? ना, ई कौनो दिक्कत ना, इहो खा लेते ही। हाँ, तो खाई ले।